जल्दी जल्दी साफ करो, मालिक आने वाले हैं। तो ये आगे बढ़ के, आगे बढ़ के, आगे बढ़ के लो। उधर से करके इधर के, इधर टार देना। का बे, अभी तोर काम उम भयल नहीं का? खुश रहो, का भयल, काम उम ना भयल का हाँ, बे? ये काम लगवाओ थी। का लगाओ थे? कई दिन से अभी एक महीना हो गल, अभी तक तोर सड़क ना बन पायल। का करो, उधर ऐसे काम करबे, नौकरी से तोर निकाल दे, बेरोजगार हो जेबे। निकाल दा मालिक। निकाल दी। हाँ, निकाल दा। उधर का मालिक हनी? धीरे धीरे काम कर, तू बतावा। उधर, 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 यो कमा ले। तो साला लेबर ते सही पकड़े ना हुए। नहीं, सही है, सही है, काम लगल है ना, काम। अरे काम लगल है का मतलब मर्दवा ऐसे एक मंत्री जी आ जाइए, देखत हुआ इतना, इतना देखा, तई, तई हुआ खन के इधर आ जात हुआ ना। बताओ, पानी बरसी ते कुल चुए जाए लगी सड़क। का हो मालिक? कर, सही से कर। सही, सही, तई, तई खन के इधर आ जात। साला गांड खजुआ हो तो ऐसे लेबर पकड़बे? अब ज्यादा मिल गया, 500 रुपया में सरऊ वाले पूरा सड़क साफ करेंगे ना। ई का कहते रे, कैसे 500 रुपया में? कहते कि तो आ बढ़िया बतिया होता। घंटा पे लेके आलू मालिक सही हुआ। मालिक पूछा, घंटा पे लेके आलू कि रोजई पर? घंटा पे लेके आलू कि रोजई के? एक एक महीना पर रख ले। तो ऐसन बात रहल ते हमसे बतावे के नहीं, हम दूसर लेबर भेजले हो इतने चार पांटे। हो गल। सही है, बात माना ला। ये मालिक, हो गल। इधर, इधर कर, इधर काम कर। सारे तो नकुरा कटवा देबे का, सारे निकाल दिए मंत्री जी नौकरी से, बेटा बेरोजगारी बैठ जेबे घर पे। देखत के भोसड़ी के मालिक आइल बन तब्बो पर भुखले बिदा मर जेबे। चल, चल, उधर। अरे, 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 दारू वारू तो ना पी ले रे? नहीं, नहीं, वो बेटा, अगर हमार नौकरी गए, तो पक्का हम तोके पता चले, छोड़ब नहीं। नहीं, नहीं, ज्यादा मालिक को पैर से निकल है, जल्दी कर, जल्दी कर। पानी ले ले वहाँ। पहले काम कर साले, पानी पिए, पानी पिए। तब मालिक पानी दिहन तोके। तू सारे तुम ना पानी पियाबे, पिया दे नीचवा वाला पानी। काम कर, काम कर। ते मालिक हिसाब देखत है तो दे के ले। देखत ले ने, दिमाग डिस्टर्ब करबे। घबरा मत, देखत हूँ मालिक। देखा ले। जितना कमा के लेबे बेटा, पैसा उतना ही पइबे, हाँ। ज्यादा ना पइबे। सड़क घोटाला कर देले ऊपर से। अगर मंत्री जी बेटा, अगर नौकरी हमारा अगर खतरे में गल, पक्का बता दे तोके हम छोड़ब नहीं। चला ठीक। पैसा दिखावा हो, एकर दे, कितना बलल? एकर देखा, ये वाला दिखाइए। दू टाली सरवा मट्टी गिरावे का, टाली गिरेले एक टाली। एक टाली के पैसा का बल? वो दू टाली गिरल, कहाँ दू टाली? हम लिखले खुदे ही पूरा। लिखे में गलती हो गल। एक ट्रक देखत हो बालू छुटवा गया सरवा, खाली छोटका ट्रैक्टर में बालू छुटवाई ले सड़क पे। इनके लिखे में गलती हो गई। मालिक, अगर मंत्री जी के लिखे में गलती ना बला, हमारा ना एक ही अथुआ आइला। मंत्री जी के अगर गाड़ी, चक्का गाड़ी के उनकर अगर धसल जमीन में, तब बेटा बता देतिला, हमसे बुरा ना होबे। ना, ऐसन गलती ना, रोड एकदम तगड़ा बनल है, एकदम चाहे जैसे ले जा, एकदम उड़ा के ले जा, चाहे सुता के ले जा, चाहे निहुरा के ले जा। ए मालिक, मालिक, हमारे हिसाब करा, हम चली घरे, जा। एक भोसड़ी के देखा तो हिसाब करावत हिन भाई। जहाँ जहाँ बतैले रहला सब हो गला। भाई, सब बढ़िया साफ सफाई कर देले। हिसाब करावे के खुद ही करावत। तोरो बेटा अब नौकरी खतरे में बहुत। हाँ। तोर नौकरी अब मडरात हो। काम रोड के सही से भयल नहीं। नहीं मालिक, पूरा एकदम बढ़िया से कर देली। का सही से कर देले, देख लिए, उ बढ़िया से रहल। अरे, एक जगह ये खन देतु, फिर वो चल जातु, नहीं काम करत हुआ। ऐसे बढ़िया रोड ते हमरे ससुरारी के रोड हो। हाँ। चुप, चुप, भोसड़ी वाले, हम बात करत ही ना। चला मालिक, तू देखा हिसाब हमार देखा, एगो के दे दी सारा जे अपने मेहरारू के लिपस्टिक। एकर 320 रुपया पूरा भल। 320 रुपया तोर भल बेटा। पूरा। तो ते और माइनस कर। कितना माइनस करी? 100, एक 150 रुपया देके हटा पहले। अरे पैसवा ऑनलाइन है ना, तो इतना माइनस अगर 150 कर दिया और। 150 रुपया देतिला, होते रुपया न दे। अरे 150, 500 रुपया खुद के बोलैले, 500 रुपया बोलैले, इधर 150 कहाँ से? अबे ई सारा ई 350 घरे से भर रहा। ई ई कैसन हमें रंगदारी बतिया बताओ। 350 रंगदारी मत बतियावा बच्ची, जितना पैसा होले तोहार उतना मिली ना। तो हम डाले। जितना पैसा तोहार निकली उतना मिली कि बेसी मिली तोके? अरे, ए, ए, 1 रुपया ना दे, चल, चल, उठ, उठ ते, चल भाग अपने घरे। उठ, उठ। भाग, तोर मेहरारू करो तो जो लाली लिपस्टिक लाके दे। 1 रुपया ना दे। पैसा नहीं देता तब बना लिया ही। ना दे। ए मालिक, हम तो तुझसे जाने ले। अब तोके हम बेटा जेल भेजवाई। सड़क के काम कायदे से भयल नहीं। मंत्री जी हमारा आज नाक कटाई गल, नौकरी गल। इधर पे मंत्री जी के आवे तो देखा, सही एकदम रोड पर गाड़ी कौनो दिक्कत अब ना मंत्री जी क्या, अब मंत्री जी यहाँ अइबे न करिए, उनके हम दूसरे जगह बोलाई। हाँ। अब यहाँ ना बोलाई, रोड सही ना हो, पैसा 1 रुपया ना देबे, कागज पत्र बंद कर। अब रहने के नामे हम केस करब। केस करा, हाँ, कहबा तब यहाँ फोन भी लगा देबा हम। नहीं, फोन अभी मत लगा, बाद में। पैसवा का लेन देन बतिया अगर चला देखा, हम कम बेसी करके दे दा, का करे के, कुल सही काम भयल है। 175 रुपया दे दा इन्हें का, ऑनलाइन का बाद मार दे। 150 रुपया दे। ना, ऐसे मत करा, नहीं तो दिक्कत हो जाई। दिक्कत ना हो, का दिक्कत का? धमकाइबे का, मरबे का हमें? नहीं, मारा नहीं, दिक्कत हो जाई, एगो के लेन देन है, एगो के 500 तो हमारा भैया। 500 मार, ये मुँह में, मुँह में, 500 डाल दे मुँह में। मत मार दिया। गाड़ी की निकल गई बेटा। 500 रुपया भइल। समझइबा इनके? देवे के होगे दे दे, दे दे 1000 रुपया, उठावा। मालिक वन तब इज्जत करे, नहीं मार के फरसवा से बाल देते हैं। ई का कहत रहे तोर नौकरा? मतलब कि एकदम बढ़िया से काम करते हैं। हाँ, कहो तो बढ़िया से काम करे में देखो। कैसे ना फरसा उरसा से मारे के हमें बात करता हो? रोड सफैया के बारे में बताओ तो। फरसवा से एकदम बढ़िया से एकदम साफ कर दे। लगत है हमें अभी पहचानते नहीं। नहीं, नहीं, ऐसा बात ना है, ई सही लड़का है। हमार भोकलवा बता। सही लड़का है, इनकर भोकलवा जानत रहा हुए तो नहीं भाई। गाँव के बताओ कितना? हाँ? कितना पहुँच हमार, बता ने के? अरे गाँव में पूरा पहुँच है इनकर, आई पूरा आई कुल घरवा ना। पूरा कब्जा कर ले। जालन ना सलामी ठोकलन ऐसे। कैसे बोला तू ये मालिक के रे? मालिक हमार। कैसे बोला तू ये मालिक के? अरे वो हम चेक करते के ह। हो गल ने? गाँव का पूरा चल, अब चल, ठीक है? मालिक के। ए, कागज पत्र उठावा मुनीम जी। हाँ, हाँ। उठावा, उठावा। हाँ, तो पैसवा लाइन करवाइबा कि अब भाई पैसा ना होई, जा, जा, घरे होई। पैसा ना, मंत्री जी आज ही अगर उनके रोड पसंद आई, तब पैसा देब। हाँ। अगर पसंद आ जाई तब। हमार पैसवा। रुक जा, आ जा, एक दिन और सबर कर ए, उठा मंत्री जी, उठा, उठा मर्दवा यहाँ से। बहुत बेइज्जती भल, उठा। पैसा मिल जाई। कल दे दिया, आज देख ला, कल दे दिया। कल ना देब, जब तक मंत्री जी आ न जिए, जब तक मंत्री जी हमरे अकाउंट में ट्रांसफर न करिए पैसा, तब तक तोके देब ना। चलन जा मालिक। तोहार इज्जत करत ही नहीं तो ऐसन मालिक के ना। ए, कैसे बोला तू? जाए दे सारे, जाए। ना, चल बेटा। वो कुछ ना कहता। हमार बचपन के दोस्त है वो, ऐसे के छोड़ देते लाने ते, आज के निहुरा के मार ले। ऐसे से घींच देबो यहाँ तो। अरे, थोड़ा